अरे जिज्जी, तोहरे घर कोहिया जब चली आओ तो जीव जुड़ाई जात है, यही तो राहत मिलत है। ललका, यहाँ तो हमरे घर कुल में तो ये लागत है। अरे जिज्जी, ई पेड़वा पल्लुइया कुल है, बहुत नीक लागत है, यहाँ ठंड ठंड रहत है। यही नाते तो ललका, जैसे आपको पेड़ झुराए लागत है, जैसे हम दूसर पेड़ बैठाई दीतन। हाँ जिज्जी, सही कहती, हमरे तो कहूँ जगहिए ना है पेड़ पल्लो लगावे मुहारे पे। हमरे तो नाई रहा मुहारे पेड़ पल्लो लगावे लायक। जब गउँवा में से निकर के ये बाहरवा बनवाए ना घरा, तब भय है पेड़ पल्लो लगावे लायक। हमहू सोची थे जिज्जी, गउँवा में से निकर के वहीं बाहरवा सड़किया बनवाई ली। तो का भे ललका, वहीं ठीके रही। गउँवा में है, पनी ओनी के दिक्कत रहत है, नाली नर्दहा नाई है को। बाहरे रहो, पानी वानी चाहे जितना अड़ाओ, कोनो चिंता नाई रहत है। हाँ जिज्जी, सही कहत हू, पानी का तो बहुते दिक्कत है। नाली बने नाई है, गड्ढा खोदे हन, गड्ढा जुरते भर जात है, दुई बाल्टी पानी अड़ाई दी थे जैसे। ये परेशानी हमरो तो रहा ललका, यही नाते हम यहाँ बाहर में बनवाए लिहन है। अब चाहे जितना पानी गिराओ, चाहे जौन करो, नहाओ धोओ, कपड़ा लत्ता धोओ, कोनो चिंता नाई रहत। अरे जिज्जी, दखिनहा उनका बूढ़ा आवत ही। हाँ हो ललका, ये दोनों जनी सास पतुआ कहाँ जात ही आज? अरे जिज्जी, तोहरे दोनों जनी का करत ही बैठ के? बड़ा बढ़िया पेड़ वेड़ लगाई हो, इतना जूड़ रहत है यहाँ। का कही दखिनहा, वहाँ घरा रहा तो वहाँ पेड़ पल्लो को नाई रहत रहा, गर्मी मारे जीव चला जात रहा। तब के बनवाया ना, तो कहन ला पेड़ पल्लो को लगाई दे, जुड़ाए कहिया नीक रही बाहरे बैठ के। कहाँ जात ही दखिनहा, अम्मो संघरिया आई। अरे जिज्जी, ये आए रहन कि छठिया नकचान है, चलबो नाई थे निक चाउर और आने। आजे का चली दखिनहा, हमरे थोरे के लागत है, खाली पुजही भरे। गाँव में बिकाए आई, ले लिए थोरे। हमरे थोरे ही पुजही भरे के लागत है। अरे कन्हैया आ रहा गाँव में मिला बेचे, ऐसे कहन कि ले ले, लेकिन ई मानिस नाई हमार बात। कहिस कि नाई, हम जाब चौराहा पर से लेके आई। हमरे पुजही भरे के नाई, खाऊ खरती तीन एक चौरा लागत है। और कहत रहन चली ऐसे ले आवा जा, तो कहत ही नाई चली, बड़की जिज्जी के बुलाई ली, ललका के बुलाई ली, सबका बुलाई ली, तब चली लाई। अरे तब का भय अम्मा, चली आई, संघरी हो जाई, चलो तब हमरे ले आई थोरे थोर। और जिज्जी, महुआ तोरे है? नाही ललका, हमरे तो नाही, हम तो बेच डारे रहन। अरे जिज्जी, हमरे महुआ है। हमरे अम्मा बेचे जात रही तो कुल नाही बेचे दिए रहन। हम कहन के जाने के मांग परे पूजे पाजे खाती। हाँ तब का, तोरे ही कहे हम तो धई दिए रहन, हमें नाही पता रहा कि पूजे के लागी। अरे जिज्जी, भैंसिया गोरुआ कहिया कहाँ वाना थियू? ए नाही देखात ही कहूँ। अरे दखिनहा, भैंसिया गोरुआ तो वहीं पुरनके घरे पे वही रहत थी। बूढ़ा वहीं भरे रहत थी, चलावत खियावत थी। देखत हियो, मोटकी अपना के घर बनवाइस, आलीशान राय करती है कहिया ना। अब बूढ़ा कहूँ छोड़ दी से झोपड़िया में। अब ये तुम चाहत हो कि बूढ़ा का कहूँ झोपड़ी में छोड़ दी, हम जाई कहूँ ऐसो आराम करी, लेकिन हम ऐसन करे नाई दिया। का ऐसो आराम करत ही अम्मा? इतना नीक के घर बनवाई ही तो का चौवा चांगर बांध के खराब कर दिया। जब दुए जनी ही तो एक जनी वहीं घर पे रही है, एक जनी वहीं घर पे रही है। अच्छा जिज्जी, तो दही वही जमावत थियो? छठे के दहिया लागी पूजे कत्ती, तो अम्मा दही दियो थोरे का। नाई दखिनहा, हम कहाँ दही वही जमाई थन। दूधवे रहत है थोरे के चाय वाय बनावे भरे। ये ललका जमावत मावत ही, इन्हीं दिए छठी के दिने सबके किहाँ। हाँ जिज्जी, हम तो देबे करब, हमरे रहत है दही। देखियो, महुआ देख तू तैयार हो गई जूता। हम मोटकी के बहाना मारिस, कहती हम दही नहीं जमाई थे। और उसको बतुआए लगी हैं, तो कहीं हमरे हमेशा दूध दही रहत है, कौनो खाए पिए के नाई चिंता रहत है। अरे नाई अम्मा, दूधवा सही थोरे ही दिए थी, बड़की जिज्जी बहाना कोनो नाई मारत थी। अरे जिज्जी, दखिनहा उनका बूढ़ा खाओ खुसुर पुसुर करे लागत थी। अरे होई कुछ ललका, उनके बुढ़िया बड़ी छछन रही। अरे दखिनहिया, चले खो तो चल चौरा खरीद ला, और नाई खड़े खड़े ही तब से हमार गोड़ पिराए लाग। और नाई जा अकेल खरीद ला, हम जाई घरे। ठीक है अम्मा, तब तू जाओ घर ही, हम जाई थे बड़की जिज्जी जी हैं तो खरीद लाई। और जल्दी लौट के आयु, नहीं चाय पानी के बनाई। ठीक है अम्मा, जल्दी आयु। का हो दखिनहा, का तोहर बूढ़ा कानून तोहरे खुसुर फुसुर करत रही? अरे बड़की जिज्जी, जनते ही हमरे बूढ़ा के कितना नीक है। का हो दखिनहा, का कहत रही? अरे कुछ नहीं हो ललका, ऐसे ही हमार बुढ़िया। अरे दखिनहा, चलो चौरा उरा लइया आवा जाए, वहाँ घर जाग परी, अब देर हो जाए तो बुढ़िया हमरे चिल्लाई कि कहाँ चली गई मोटकी। चलो हो चलो जिज्जी, लेकिन कोनो ठो गाना वाना गौती हो तब जल्दी से पहुँच जावा जात। हाँ जिज्जी, सही कहत ही ललका, एक ठो गाना गावे देती हो तो टाइम पास हो जात। रामा के ना मोरे महुआ लगावई तो के ना बीनी लावई हो। रामा के ना मोरे छठिया पूजावई, पूजैया घरे आवई, पूजैया घरे आवई हो। रामा ससुर मोरे महुआ लगावई, ननदी बीनी लावई हो। रामा सासु मोरी छठिया पूजावई, पूजैया घरे आवई, पूजैया घरे आवई हो। रामा के ना मोरे महुआ लगावई तो के ना बीनी लावई हो। रामा के ना मोरे छठिया पूजावई, पूजैया घरे आवई, पूजैया घरे आवई हो। बड़की जिज्जी, बड़ा नीक गाना गायू, कहाँ से सीखियो गाना तू? अरे दखिनहा, ये हमरे बूढ़ा का गाना हुआ, हमरे बूढ़ा ही कुल गाना बहुत जानत थी। अरे जिज्जी, एक ठो हमरे बूढ़ा हई, देखत हियो, तीने पाँच में रह जात ही दिना भर। कहूँ कह दिया एक कड़ी गावे का, तो नाई आवत है। अरे जिज्जी, छठे दिना गायू, बड़ा नीक गाना गावत हियो। अरे जिज्जी, छठे दिना तुहू और तोहार बूढ़ा संघरिया गइबो, तो बड़ा नीक लागी। हाँ हो ललका, जिज्जी के बूढ़ो कहा जाई गावे का। अच्छा जिज्जी चलो, नहीं हमारे बूढ़ा तो ताल मचाई दी है। कह रही जल्दी लौट के आई, चहियो पानी बनावे के है। हाँ, हाँ, ललका दखिनहा, चलो, चलो दादा, चलो, नाहीं देर होइ जाई।